ये कढ़ैया खाए के यहाँ खटिया तोरत बाटे। तब काव करी, खटिया न तोरी, बताओ तो। अरे कमाई उमाई न जाबा का तू? अरे काव जाब, यही हमें बहुत निक लागत है, हम कमाए उमाए न जाब। कमाए न जाबा? नाही, कमाए में काव मिलत है? पैसा मिले, इज्जत मिले, धन दौलत मिले, मान सम्मान बढ़े। अरे पैसा हमें न चाहे, हमें यही बहुत हम खुश बाटी एकदम, हमें पैसा कौड़ी कौनो जरूरत ना है। तब हमार शौक श्रृंगार कैसे पूरा हो गए? अरे तोहार पूरा होए शौक श्रृंगार, का बिना पूरा होत बा? जैसे चलत वैसे चले, कौनो दिक्कत ना आवे। अरे तो हमार शौक श्रृंगार पूरा हो जाए तो खुशी न रहा का? अरे खुशी तो आवत रही, तब तो हरक दिहू तू, कहो कि इनका जी ना आवे दे। अरे हम उस खुशी थोड़ी न कहते हैं, हम कहते कमावे तोहार सपना ना पूरा होए। अच्छा, हमार सपना पूरा होए तो में हमका का मिले? तोरे जिंदगी के आराम मिले। ऊ का करब हम? आराम तो करत है, देखत ना आए हो, एकदम राजा के न्याय जिंदगी जियत है, एकदम कड़क। तोसे तो बतिये करब बेकार बा, तू एकदम फालतू आदमी हो जाए, निबौरू नास काटू। तोसी तो बातें करब बेकार बा, सवेरे सवेरे इतना मस्त मजा आवत रहा, तू आइ के पियाई देहू, मारू एकदम नास कर देहू, नास काटे में है, भाग यहाँ से। चलो, आवे हमरा भैंसवा के तो गड़िए कुछ आ देबै हम। वट के ये। जे, जे। का करे जे आज पैसा कमा लिया, इतना मस्त लल्लन टाप, एकदम मजा आवत, एकदम ऐश की जिंदगी, सरो तब ई बुजरियो मार एकदम नरक कर दिए एकदम। बहुत मार दे तो दर्द मार। जीजा, कहाँ बाटा हो? ए जीजा। अरे जीजा के हो? है भाई? के है? अरे देखा। और अंदरवा आई जाई। अरे भाई, तू के है? अरे पहचानत ना है, तहार सार है। आवा, आवा, बैठ। का हो जीजा, गेटिये पे पहचाना ना है हमका? अरे तोहका कहाँ भूल जा, उ तो सोवत रहे यार। हमरे गाँव पुरनिये का एक मरी गए हैं, जेकर बहिन अंदर ओकर भाई सिकंदर, तोहका कैसे भुला गया बताओ? बैठ जा तू आराम से, चुपचाप एकदम शांति से लेटे के होए तो लेट ही जाया। हमें तो लेटहिन ना देहेन तोहार दीदी, आधा घंटा तक पकाइन, वहीं गइन है। अब वहाँ देखा तोका सुनी तो वहाँ गल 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 फिरई। एक काम करा, चला आवा चली बाहरवा बैठ जाए। घरम का भा बाटे? अरे घरम का, चला कौनो बात ना, यहीं बैठे, यहीं बैठे, हम आवत ही सबके बुलाइए। अच्छा चला ठीक बा। का हो भाई करा, चुल्हा में घुसरे रहा तो पता ना चलता। पाला की जीजा। सामान बाढ़े। का सामान बढ़उबा हमार? कुछ और कहा। का बहिन और दे। का बात की है, एक ही संभार ना पावत है, दूसरा ले चाहत है का? अरे यार, इनका के बतावा, ये ना समझ पावत है। अरे चला छोड़ा, जा अपने एक काम करा, दीदी बुला लिया था, मिल ले, जा ये साला कर ले, है ना? हमार दीदी है, हमसे बड़लाई जिन, हमार भाभी है, पगलाई है। पाला की दीदी, और कैसे बाटो? बढ़िया बाटे, आपन बतावा। अरे ठीक है, देखत था लल्लन टाप छा फुटी यही एकदम बहुत मजा करत हईन तोहर दीदी, फर्स्ट क्लास। बोला करा बस। अरे हम न बोलब तो तोहर चलबे न करे। कैसे बाटे? ठीक बाटिन माई। माई तोहार एकदम लल्लन टाप अही, चौचका। हरदम पगलाई करत रहबा तू। आप पगलाई करत ही रे। का भैया, कैसे माई बाटिन? एकदम ठीक बाटिन। अरे का तोहार माई रोज बदलत हैं, जैसे पहले रहिन वैसे होइहीं, अब का होइहीं? तू चुपचाप बैठे रहा शांति से, दिमाग जिन चाटा, ठीक बा? जब देखा तब पिटिर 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 चलत रहत है। खाए को रह रही है और बोले के अलावा कुछ आवत ना। भले हैं बाबू, ठीक हैं दीदी। अरे का गुंडा हो गए हैं का बाबू तोहरे? तू हरदम जिन बोला करा दिमाग। अरे हम कहाँ बोलत ही, बड़ा बचर बचर करत हूँ। अरे ऐसे हाल चाल पूछत रहबू, कुछ लिया ढकलवाबू इनका। अरे नाहीं, ठीक बाटे, नहीं कैसन बोलत हैं जीजा? इनका ऐसे आदत पड़ चुकी है। छोड़ा इनका, ये बताओ किरण के रिश्तवा तय भा कि ना है? अरे अगर न तय कर पाए तो हमरे हाथे दे दी, हम लल्लन टाप करवाए देब, ना होए तो हमहीं राख लेब, घबराया जिन। अरे जीजा शांत रहबा का, दिमगवा खराब किहे है? कम से कम दो दाएं जीजा जीजा करा करा, एक दाएं हम जीजा कहे से कुछ न होएगा, दुइ ना बोला कर, जीजा, जीजा। अच्छा, तू चुपचाप बैठे रहा, दिमाग जिन खराब करा। अब ऐसे पिटिर पिटिर बीच में ना दे, हम दो जने बतियात है ना भाई बहन। अरे, तो हमहू बतिया लेते हैं, हमारो सार हैं, बहिन दे हैं। अरे दीदी, देखा, दो चार दिन में पता चल जाए रिश्तवा के। अरे, बच्छर बच्छर बतियाबू, जाके लिए पानी पियाई दे तू। अरे, तू रुका रहा ना, अबे घामे घामे आ न, जुड़ाई दे, समझाई दे। अरे, दो बाल्टी पानी लिए के मुड़ो अपना जुड़ाइए फट से। यस, जुड़ा, जुड़ा, जना आई है, ससुर अगी आएगे। अच्छा, देखा, तू बहुत बोले लिया गए आजकल, जाने। हाँ। रज कम बोला कर। अरे, चुप रहा जाता, टंकी उंकी वही ले चला, हमें बोर दे वही में। पानी जुड़ाई गया, समथाई गया। पानी की टंकी हमरे यहाँ ना है, बर्फ सिल्ली बा, जा तू उहे लिए के धई दरे रे, तू वहाँ निकल गर्मी गायब होई है। तब बस मारे हैं नरक कई दे है भाई दोनों जने। हम जाते पानी लेके आते, तू ज्यादा जिन बोला कर। जा तू, जा तू, सवेरे से मारे हो ताश नाचा। ले भैया, पानी पी ले तू। पानी पिए, हम आवत है। ए दीदी, अरे कुछ पैसा हो दे दे तू, मोबाइल खराब होइ गया रहा, दे रहे बनवाए के। पिछली दाईं आ रहा जौन पैसवा दे रहे, ओका का किया तू? अरे दीदी, का बताए, मेहररुआ के अपने लइके झुमका गढ़ाई ले रहे हैं। ऐसे ले जाए, ले जाए तो झुमका गढ़ावा। चला ठीक बा, बाकी जौन बा कितना चाहे तोका? अब का बताए, वो मोबाइलिए खराब भा बाटे, वो जौन लागे। चला ठीक बा, देत है। चला ठीक बा, हम तो देत है, लेकिन फालतू में पैसा जिन उड़ावा करा जाना भैया। अनल 10,000 रहा, वही तो ले ले, और फालतू में पैसा जिन उड़ावा करा ज्यादा। चला ठीक बा दीदी। ठीक। हो जाए तो दीदी हम दे दे। अरे नहीं दे, यो इतना भी। चलो ठीक बा, हाल के हाल चाल खबर ले लो। चला ठीक बा दीदी। चलो ठीक बा। पाला। माई तो हर बार।